पहिन के आई है, यो फाड़ दा। फाड़ दो। नंगा ही होता हुआँ से। अरे, ई कौनो मेहरारू दांतो काटिन का रे? कितना जूता गिरी सार, लेकिन छोड़ा बनाई जाता। तो चुम्मा बहुत मीठ लागत है। हमार मेहरारू का तनिको मजे नहीं आवत। हाँ बेटवा, हमरे नाहीं समझ में आवत है, कितनी नीक सुंदर दुलहिन यहाँ है, और तू दूसरे से एका चुम्मा मांगत हा। बतावा, चुम्मा देई तोका मोबाइली में? अरे, ऐसी चुम्मा मांगता तोका सरेआम चुम्मा दई देता है। अब का करबू? आदत पड़ गई है, दुइ चार छाट आठिम खाई। फालतू बोला जिन अब। अरे बाप रे, बहुत मार मारे हैं सारे यार। ये लुका जब है। साला जीव भी आ गया, साँड़े से लील गा है। चल, जैसी के तैसी मा, दिनौ हाँका, रातिउ हाँका, एक तो उतना ही लील गा, उतना ही साँड़। गजब होइ गया है, आराम ही नहीं मिलत तनिको जवन है। दुपहरिया में आदमी आराम करे कि जाए लील गा है, गदहा हाँके। ता तेरी कैसी तैसी मा, साँड़ लील गा, ये कौन है? कौन है बे? अरे, ये साले। अरे, ऐसी कैसी मा, कौन है बे? काहे मारता हो? ये साले आधी तूफान, साले पागल। देखा था दिन में खुद ही मारा था, ये सारे साँड़ लील गा यार, कहीं का यार। अरे आया लड़की है, अरे बाप रे, कैसी पागल चली गई। सारे अब जाए करी हमका चंद्रा सीटी स्कैन करा। के है बे? दूधवा दे दो, भाई, चिन्हत नहीं काम का। कब ये तक गंगवा है का? हाँ भैया। ये कहाँ सारे लतमरुआ माल जूता लात खाई, कैसे बे लैला मजनू जनू बना हमार? कैसे वो उसकर फाट फूट है बे? अरे कौन भाई। दशा कहीं क्या बता? अरे भाई। तब तो चोरी वोरी कहे का सारे? चोरी नहीं करे भैया। फिर बे? अब तोसी का बताई, बतावत नहीं बनता है। नहीं बताई जाओ, छुपाओ जी, बताई जाओ, दिल के बोझा हल्लुक हो जाई। हमहू जान जाब, हो सके तोर कुछ मदद कहीं दे तनी मनी। भैया हो। हाँ। जाने, अरे गए है बराती। हाँ, हाँ। हुआ, इतनी भीड़ रही, खानवा ही नहीं मिलत रहा साला। अच्छा, बम्फर है का, बम्फर सिस्टम? हाँ, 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 वह बम्फर। हाँ। वही में गए, केउ पथरी खींचत है, केउ दोना खींचत है, खानवा न मिला, वही में दह तेरी, दह तेरी, जौन मार, जौन मार भाई, जिन पूछा भैया, सब सारे देखत है। अबे तोका खाना खाए के चक्कर में इतना मारे? बहुत मारन भैया। ई बताओ, मोका तो नहीं समझ में आवत है, तो खाना खाए के चक्कर में केहू इतना मरी है? का बे, ई लाली गलवन तोरे देखात है का, केहू तोका चुम्मा लई लई मारे है का सारे? कहाँ भैया लाली, कहाँ? अखिया उखिया में सारे, ई सब का है बे? हट, लाल लाल दुरिया से देखा दिया। कपड़ा से तू साले कहूँ ना कहूँ लुखाई करे हा, आ लुच्चाई लफंगाई कइके पेला गा हा, उहे या सारे ही। आ तू हमका बतावत हा कि खाना खाए बेरे कतौ झगड़ा नाहीं होत, नाहीं मिलत, तो केहू भूखा रह जाए तो दो चार छा मिला। मुला केहू खाना बिना झगड़ा नाहीं होत, हमका यार बहुत दिन से पता बा। ई बार देखा है दया, बीचे में चुक गा है। भैया, तुम्हारी बात मानत नहीं है। कैसे मानी बे, ई लाली वाली लगी है तोरे, ई कैसे एक मान लेई? अरे नेउतवा मेहररुआ रहा, तू ही झगड़ा में काट आई गई है। हाथ का मुहना रगड़ रगड़ मारी कि मुहना से मारी कि गोड़वा से मारी बे? अब जान नहीं पा भैया, कैसे मारी, बहुत मारे हैं। नाही बच्चा, तू कहूँ गोटिया चारी कलत रहा हो गया, वही लतिया गा हो गया, तोका भूत बना के यहाँ पेल पाल के एकदम बांदर। बहुत पेले हम, देखा था। से भागा चला, जूता उतार के लेके भागत आवत है। एमा से होबे करे, सारे कखरिया चोर के ही भगाई के पारा था, नहीं कौनो चारा ही नहीं बा। चला, कौनो बात है, घबरा जी, हम तोहार बात केहू तो बताउब जा। ठीक है भैया, ठीक है, चला फिर घरे चले हैं। संझा के लेके 70वा वाली ठेपा में मिले। अरे नमकीन चखना लेके। दई दे भैया, दई दे। ठीक है। बोला बता जी, कहूँ पियला कर रहे। अरे नहीं तो टेंशन जी ले, काहे घबरा? भैया हो। हाँ भाई। हमका चलाई दिया, बहुत देर हुई। तो संझा वाली बतिया याद रख्या। हाँ यार, जुतवा दे दे भाई हमार। ठीक है, चली भैया। जा तू टेंशन जी ले यार, हमरे जना समुंदर में धाई उठी तोहार बात। घबरा ना, हाँ। हाँ, जाऊ का। काले से गा है बराते, अबे तक नहीं आएन। आज न आवत, आज उनका हम बल भे काड़ी थी, तब ओकरे बाद इनसे पूछब। आवे ये नाच। आवे आज, यही से इनका हम गुढ़ब। अबे तक बराते से आए नाहीं है वापस। यही से काल लेवाड़ी आज इनकर हम तोड़ब। कहाँ आई गया तू बराते से? का भा? बैठे तो इस पानी नहीं पी ला तो जा अंदरवा। बैठा, पानी पे ही। बैठा, बैठा, बैठा। बैठ जा। का बताऊ बे कुछ? इतना टाइम का करत रहा तू? अरे वो खाना पीना में बहुत लेट हो गया है ना। खाना पीना में लेट हो गया कि लौंडिया ही चक्कर में पगलान रहा तू? अरे पगलान यहाँ तू, हुआँ खाना पीना में लेट हो गया, मारी मारा हो गया है। तू हमसे झूठ बोलबे? अब कैसे तोका विश्वास दिलाई? मुँह दिखाई कराए का यह तू? कहाँ मुँह दिखाई कराए? ई का बाटे छोपे आ मुँह में? का मुँह में कुछ नहीं लागा, पसीना उसे भा है, यहू का लागा? पसीना भा है? ई का बाटे? बताई उ, हाँ, हुआँ झगड़ा। और इधर कपड़ा उपड़ा के फाड़ेस, कैसे का भा है ई सब? बहुत झगड़ा होइ गया हुआँ, और वही मारी मारा, वही मेहरारू और सब फाट पट ऊपर आत, का करी अब? मेहररुअन तोका मारिन ही? मेहरारू मारी, मसदुओ मारे। खाना खाए चक्कर में भवा है। अच्छा बैठा रहा, अब तोका हम बतावत ही। अब तू बतावा सही सही, तू का बोला? अरे उहे खनवा जैसे खाए चले वैसे मार दंगा होए लाग उही में। खनवा? अरे भाभी का तोका बताई। का भा? जहाँ खूब लड़कियाँ रहिन ना, हुआँ बीरा मराई करे रहेन है। बीरा नहीं तो कायदे से मराई करे रहेन, लड़कियन मेहररुअन उनका पान हुए धुल दिन नंबरों नंबरों में जान देत रहेन है। अरे महारानी गड़े, ते बीरा मारे करे हो लड़कियन के ऊपर। बोल तई, बोल, का करत रहे हो? कबे? हाँ। तू सारे चूनी लगावत है? अब जौन भैया सही है, वो बतावत है, और का? हम कहत है, बीरा तबे तो हम कही कैसे? गौना में बेइज्जती होई गई, आज ये जने गा रहे हैं, सब अपने घरे गावत हैं। हमार तू नाक कटावत है, तबे तो हम कही कपड़ा उपड़ा कैसे ही फाट गया, इतना अच्छे से गा रहे हैं से। मेहररुअन फाड़िन देखा, लाली उली लग गा है, ना तो काटा। हाँ ससुर तू ले हो ये चुम्मा उम्मा तबे लाली लग गया इनके। सही बात करते ही ना। अब नहीं मानत, यह बतावत है सही सही तो। तू ऐसे ना मनबे, ना मनबे, बताओ था कि नहीं तू, दबा दे, मर जाबा वहीं, बताओ देते ही तोका। लौटिया ही वहाँ करे गए हैं, कहा था जाते बारात राती, राती के लौटियो भाई। अरे राती काहे ना आए तू, का कर रहे बतावा? अरे जब खदेल है तो लुकाई गए हो चरी वहाँ। लुकाई गया? कि लाइन मारे गए लड़कियन के? कमरा में बंद करके मारत रहे। अब वो कहते झूठ बोलते ही, वो लड़कियाँ देखे से नहीं। जुतवा, जुतवा, हमका चीज हाँ। तो लावा ही सुन की हम तोका। तू सही से बतउबा कि नाहीं? तोका का बताई? जौन कहता है सही है कि नाहीं है? तू सही से बताओ, बीरा मारत रहा कि नाहीं? अरे तो बराती में बीरा उरा नहीं मार जाता है। अच्छा, ई बताओ भौजी, बीरा जौन है, वो दूरा चारों मारा जाता, जहाँ सब लड़कियाँ नाचत रहे, हुआँ बीरा मारा जाता। अब बोला, अब बोला तू। तो हम हुआँ ही हमका जनान हुआँ ही मार दीन है। हुआँ जनान हुआँ मार दिया तू? तो हुआँ बीरा मारे लायक है? अभी खूब पिए रहे, लुंड रहे हैं। भाई सर, तू हम का सारे? हाँ, मतलब वो लड़कियाँ बतावा था, तू आया ओका धमकियावे? का सारे बतावा? घर में चूनी लगावत है। चूनी लगावत है? लगावत है। का करे, एका पहिन के आई है? यो फाड़ दा। फाड़ो। नंगा ही होता हुआँ से। करे बे, काम चला हुआ है तो का? काम चला हुआ है, लौंडिया के चक्कर मार खाई, पेला गा है, वहाँ यहाँ काम चलाऊ करे। तोका ना, अब का बताई हम? चड्ढू उड्ढी सब फाड़ डाल रहे हैं, दूसरे के मांग के पहिन के आए हैं यार, देखा। कहाँ बे फाड़? अब बेल्टवा का है के तोहार? बोला। बीरा कहाँ मारत रहे तू लड़कियन के ऊपर? और कहाँ मार जात? अच्छा बतावा, गाँव के मनई सब है ना, गरन बरते, उन्हन त नहीं मार खान, लात खान, तू मार खाई के आई है? अरे बहन, निगाह है, हम के पाइन त का करी? तोहार निगाह गलत है एकदम। एनहन का सब बीरा मारत देखेन है, वो इनका आराम से इज्जत उतारे हैं, देखा। अब बेल्टवा का होई गया बे? हम नवई खरीद के लाए रहे, का होई कि बेल्टवा? बेल्टवा सारे में बेल्टवा उतार के खोल, खोल। बेल्टवा के चैनियो गायब होई गई है तोहार। जूता उता देखा। टूट गए होई हुई। अब बरतिये न जाब हम कहूँ। तू जिन जा तबे अच्छा रहे। तू कहे रहे हमसे ना संझा के लौट अउबे। अरे अब सोचे लौट जाओ लेकिन नहीं लौट पाए। देखत रहा हुआँ, अच्छी अच्छी रहीन, का करे घरे अउबा वापस तू? तोहार तो मन लग रहा हुआँ ना? अरे बस करा, कैसे पिरात है हमार को हमके यहाँ, तू आ गया। और अब नहीं देबे दू चार ठी। पता है बे, और भी में हमको आवत है। का, ओका का बोलता है? ए भौजी, हमार जुतवा पहन चला गन, फाड़ डालेन। इन्हें के तो लिया के दें। लिया के द्या। क्या खरीद दिया बहुत दिन? खूब मरवाया था। और जाए के चुपचाप नहाए धोए ले, ढंग से बन जा। चल तई नहवा दे, मैं खजुआत है। उन्हें के बुला ले, नहवाए दे ना। अरे, जब बीरा मराई करे हो, तो नहाए ले होते हैं। तब तो पनिया भर नहवा दे। जाके भर ला, नहाए ला, पर हमें लगे यहाँ जिन। हरदम चर्च चबात रहा तू जब देखा। जाता कि नहीं तू? निकल ले, नहीं तो पड़ी। चल बे, नहा धो के आई, चल। आ, तू जा, हम नहा धो के रह दिए। बड़े दिमाग सारे। ना। आ, जूता खरीद के दऊ दे भाई। आया, आओ, तुमरा तू। हाँ, तो आपकी और लात खियाओ। आओ भौजी, बैठा जाए। एकदम मारे आए, हमार जियरा एकदम उबिवाए ले हई। अरे, बहुत मारा गए। चप्पल चप्पल पनही पनही, संडी संडी लड़कियां और इतनी मार, इतनी हमका मार। बतावत हैं, चूतिया बनावत हैं, झगड़ा भई। हम ना गा होइत ना, तो इनका नंगा का ये टांग दे होते। अच्छा, वो तू बताए दिया हमका, जानता है? नहीं, हम पतो ना पाई पाई। चला भौजी, खाना दे, खाई पी ले। चला। ए बचवा। का बाबू? ये हम का सुनत है? का बा? अरे, ये हम का सुनत है? ये हमार नकिया बची रही, कटवा ले देता है। अरे, बतौबे कुछ का बा? अरे, पूरे गाँव में हल्ला होइ गया है। हल्ला होइ गया है? अउ कतई करे बराती, का करत रहे? इतनी नीक सुंदर पतोह लिया है बाटे। आ तू वो अपने टाठी में नाही खा जाता, दूसरे का करे अड़ावे दौड़ा गया, का करे दौड़ा गया? अरे ससुर नाती नेवता करे है, नेवता खाए चलाए होते हैं। काहे बरे गोड़ हाथ अपन भूसा करवावता, हमार नाक कटवावता है। हाँ बाबू, मारन तो बहुत सारे। चारों तरफ इतना फिजा हम बनाए हैं, मारा था हमार नाक कटवाए जाता। हाँ, सुंदर सुशील एका पतोह लियाए है। तो का करी बाबू, बहुत हरदम देखा तो खोपड़ी पे चढ़ी रहा था। अरे खोपड़ी पे चढ़ी रहा, तो सहुरवा चढ़ी रहा था। तो हाँ, उसे सहुरवा यहाँ एक ठौरे पेटवा नहीं भरता है तो है। और दू चार ठी लिया के बांधी का? हाँ बाबू, ये गलतियाँ हमारा यह है। अब सुधर जाया, अब सुधर जाया। अब तही जोन ई बचा है हमार ना, एक इज्जतिया राखे अब, तब सुधर जाया। अब ना बाबू, ई करम अब ना करबे। हाँ, ई करम जिन करे अब। हम यही के मारा जोटे चार छह जगह तोहार देखवारी करे, हम खुदे नहकार दिन कौनो मोट मिले, कौनो छोट मिले, कौनो बहुत लंबी मिल जाए। यही के मारा बियाह नहीं करे, अब जाए बियाह कई पाए तो है, इतनी नीक सुंदर पतोह लिया है। हाँ बाबू, नीक तो है। तो जब नीक ही है तो का करे दूसरे के टाठी में दौड़त हा तू? का करे दौड़त हा? अब ना जा बाबू, अब कतौ न जाबे, अब घरे रहब। ससुर के नाती। खजुआत है हमार बाबू। अरे खजुआत है, खजुआए तो है। वही चरियो मार गिरा गिरा सारे मारे। वही चरियो में? हाँ बाबू। बताओ वाला। दान सर देखा था कपड़ा वपड़ा सब। का रे? ई कौनो मेहरारू दांतो काटिन का रे? हाँ बाबू, एक ही पकड़े रही है, हमका का पता दांते काट दिया है। तोरे दांतो चिचोर लिहिन का हो ना, हरामजादिन? कहियो उठ रही नहीं, पता नहीं। अरे राम रे। बहुत मारे। यार, दुल्हनिया के दिखाया जिन, दुल्हनिया के दिखाया जिन, नहीं तो आफत कर दी हमरे जिए का। सब खोल खाल एकदम मारन काजिस की। बेल्ट और सब निकाल लाई। अरे राम, राम, राम। राम, राम, ये कलजुग लग गा है, कलजुग लग गा है भैया। एक मेहरारू पेट नहीं भरता है। ऐसे है बचवा, अब जल्दी से नहाए धोए ले, नहाए धोए के आवा। अब तू जी जो करम करता है ना, तोरी देखी देखा मालूम है, औरो आदमी जब देखिए तो ऐसे करम करी है। नहीं बाबू, अपना करम नहाए भाई, हम आवते घरे। सब दूसरे टाठी में दौड़ी है। हमारे तो बुढ़ाई आई गए, ई करम कबो ना करे, समझा? अब बाबू हम कबो हाँ, नहा धोए ला, फिर नहा धोए के आओ भैया। ठीक है बाबू। आओ बचवा, अब चली तहीं दुल्हनिया के हाल चाल ले ली, का हाल या है। चलो बाबू, आवत है, नहा के आवत है। चला ठीक है। देखा जाई, चाहे जितना जुतिया हुई, कितना जूता गिरी सा, लेकिन छोड़ा बनाई जाता। देखा, बबुओ परेशान रही हैं और जूता गिरी सा, रुका हो। देखा जाई सा। बहुत घाम होइ गया दुल्हनिया। अरे राम हो। बाबू, पानी लाई? नाहीं बिटिया, पानी जिन लियावा। अबे वहाँ बैठा रहे फलाने किहाँ। पानी उनी उनके पतोह लिया रहे, दे रहे, पानी उनी पी के तो आवत है धीरे धीरे। कहाँ गवा छोटकउआ? अरे हिरमिंची में पानी लगाए, वहीं गा है। अबे नाहीं सीज पास, बताओ, इतना घाम दुपहरिया हुई है, पानी लगाए आए घामे में। अबे नाहीं। अउ कहाँ गा बड़कउआ, कहाँ गवा? उनहू गएन खेते गई थी, अब हमका का पता। कल बेटवा? हाँ बाबू, आइए का? हिरमिंची सींच डाया? हाँ बाबू, सींच डाले। अब तई सौर बच्चा हुआ, सिंचाई किया। ओका बड़कउआ के देखा कहाँ गवा? तो वो जंगलवा में गा बा। जंगलवा में? हाँ। हम समझत ही का करे गा है तोहार बेटवा, जानता है कि नहीं? अरे का करे गा है भैया, हम कुछ एका पता होइ के तो आपस में काना फुसकी कैले, हम समझते नहीं है का करे गा है भैया। पता नाहीं, हम हिरमिंची में पानी लगाए रहे। हाँ। आएन है, हम पूछे कि कहाँ जात हा, कहा तहाँ जाती जंगले कहिती, केहू बताया जी। का बचवा? जंगलवा में का करत हा यार? अरे हम सब समझत ही का करे गा है जंगल में। एक काम कर, चल बच्चा दिखाओ हमका। हाँ भौजी, चलो तोका दिखाई। हे भगवान, हमहू जाए पाछे पाछे, नाहीं एनहन का करिए हमरो बड़कउआ का। हे भगवान, अहा गति नहीं, अहा दुइ लड़किया दुइ रकम पैदा भयन। कौनी में गएन एनहन, कुछ जनाते नाही है। काल लगा रहे, फोनवा उठाएस नहीं यार, पता नहीं कहाँ बा। हेलो, फोनवा काहे नहीं उठौते? अरे तोहरे बिना हियाँ जान त जा, हमरे 100 डिग्री बुखार चढ़ी जावत है। अल्लाह, उस दिन मिली रहू, बहुते मजा आए रही करेजा। हैं? हाँ, तो अबकी बार सुन ना पहले, अबकी बार जब मिलबू तो औरे मजा आई कि जिनै पूछा फिर। हैं? केहू ना आई वही, जवन तोका खाए पिए के बताए लेता हूँ ना। हैं? अरे, उ सब मिल जाई, चला, यहीं चले होई बाजार, अपन लाई लिहो कपड़ा लत्ता तोका चाही। लेकिन जब कहवा करी, मिल लेवा करा। एक चुम्मा दे दे। दे दे यार, ऐसे एक चुम्मा दे दे, मजा आ जाए यार। आहा, आहा, बस मजा तो आई गई। चल, आई भी भियान। तो चुम्मा बहुत मीठ लागत है। हमार मेहररुआ बुझी, तनिको मजे नहीं आवत। अरे छोड़ा, उ ना जान पाई हो। अरे हम उसे बतौबे नहीं कि ताई तोसे मिल चला जाई तू। चला भाई, आवत संझा मिला जाई, कर दे आई। चल ठीक है, हम आ जाब, आ जाब। अरे तैयार है। हेलो, हाँ। का हो? पैसवा डाल देता है क्या? ठीक है। भैया, कैसी बतिया था, देख। पैसा डलवा। जानू लिखा है भौजी। जानू से तू बतियाता है? अरे सुन, पहले सुन, ये तो हावी जानू के नाम सेव करे, जौने याददाश्त हमार बनी जाए, जौने फोन लगा दी, पैसा वैसा आ जात है। अब इनका मांगत रहे ने? का बोले ने? का बोले? चुम्मा दे, चुम्मा दे, चुम्मा इनका दे। आवत हाँ तोहार पछिलो ना, चला तोका उनका हुआँ बहिन तोका हुआँ बतावा, चला, चला, उन्हों के दिखाई तो बेटवा का कूद का। तोरे संग, इनके बाबू हरदम संग पेले रहा था। का हुआ? संग पेले ना भाई, धर के बाबू का देख बा ना। दुल्हन, का बा, का बा, का बा? या, या, जा, फोन में पैसा चुक रहा ने, वो डरावत रहे फोन करके। अरे, मारा मुँह फूट जाए भाई तोहार। बाबू, कहत रहन कि चुम्मा दे, बहुत मीठ लागत है, लड़किया तनी कोनो रंडीस बतिया तहाँ देख ला। तोहार बेटवा है ना? ठीक, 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 ठीक। बतलावे बाबू। बाबू, यकीन नहीं होता तो काम रोक। भैया, मोबाइल, मोबाइल दे जी नाच के बाद। ना दे, अब हम का बेटवा, हमरे नाहीं समझ में आवत है, इतनी नीक सुंदर दुल्हन यहाँ है, और तू दूसरे से एका चुम्मा मांगत हा, बतावा, उ चुम्मा देई तोका मोबाइली में? अरे, ऐसी चुम्मा मांगता तोका सरेआम चुम्मा दे देता है, और तू मोबाइली में मांगत हा, उ ओका भतार गाड़ी कैसे चुम्मा तोका देई? अरे बाबू, कहा ओकर रंडी के चुम्मा मिठात है इनका। फोड़ डावा खोपड़ी बड़ी सो हमार। फोड़ ना, तोहका हम कुल फोड़ डाल तोहार, समझे कि नहीं? तू केथो लाए ना रह जावे। बाबू, इनके हरदम शंका, जब देखा शंका पेदे रहत हम। कुछ अब भाई, तू अरे, कैसे शंका नहीं, जवन है ना, हम बतावत हम। फोनवा लगाई। बोला तू। ए दुल्हन, मारा रे जिन बिटिया। तू जानता कि नहीं बीच में? राम बुढ़ाई दाए। देख ले बाबू। हमहू के लात खवावत है। बाबू, का दिखाओ तो बतावा। तोरे सामने हुमकत या। अरे बा, हमरे सामने हुमकत या है। अरे, अरे मारा जिन बिटिया, मारा जिन। अरे दुल्हन। नदी गाड़ू के। अब का करबू? आदत पड़ गई है, दो चार छठ आठिम खाई। फालतू बोला जिन अब। ये राम रे। एक तो टूट गया कहती। अरे टूट जाए, अब का बताई यार, वो करमवा चाटा बचवा। चलो तो का। अरे राम रे। आज तो का हमने ए दुल्हन। अरे तू कपड़ा गंदा होए लगत। अरे मारा जिन दुल्हन, राम रे। अरे ए दुल्हनिया। अरे, अरे ए दुल्हनिया। कहाँ जाता ना? तुझे बोला बीच में बता दे। पैसा लग गई है का रे? तो दुल्हनिया बड़ी मजबूत है यार। बाबू, ये सनक गया है। अब बोला तू। बाबू, ये पकड़ भैया, गिरा उनको पहले। मारा जिन दुल्हन, मारा जिन, मारा जिन भैया। तू हट जाइए, चलता कि नहीं? भैया, इनका पहले गिरा होता है। हाँ, दुल्हनिया। ए, अरे काहे भरे, काहे भरे? महारानी का रखा निकल खाए खाए मकान है। तू जाता कि नहीं है, जाता कि नहीं? तो ये सब हुआ है। काहे मार दिया दुल्हनिया? अरे तो बस करा ना। दूर रही। आप गलती मार के अब केहू न बोला। गलती वलती ना, तू गलती मान चुका रहा, फिर भी अपने मन के करता, अपने अरे यार, मन। दूसरा चुम्मा ना मांगी। अब ना मांगा। अब ना मांगी दूसरा चुम्मा। तू सच ज्ञान है बुढ़ाई जाए में। अब तू बतावा। चल ठीक है, गलती होई गई, अब बार बार गलती ना होई। अब कहूँ न जाब हम ई काम करे। बाबू कहा थे कहूँ न जाब हम। अगर करे तो करे। अब तोका छोड़ हम कतौ जाबे नहीं करब। सारा दिन रात घरे रहा। मारा इज्जत हमारे एकदम तू चुप रहा ना, तोका नहीं गिरा गिरा मारब हम। अरे राम रे, अरे समझौते तो है दुल्हन। अउ का करी बुढ़ाई दाई मारी एका। तू खुद ही मारता, का मारबे उनका? अब तू बता, सुधरबा कि ना सुधरबा? कहा तही तोरे हाथ जोड़त ही लक्ष्मी, अब कतौ न जाबे। उहू दिन गलती माने रहे ना, हाथ गोड़ जोड़े रहे, कहे ना जाबे ना करबे ई काम। हाँ, कहे रहे मुला उ, चला हो। का उ? कान पकड़ा, उठा बैठा है अब। उठा बैठा, उठा बैठा भैया, का करते तू हैं? उठत बैठता कि नहीं बहिन, देई तो का फिर? अरे दुल्हन अपने मन से तू कान पकड़ के नाहीं उठाओ बैठाओ जात भैया। बाबू तू शांत रहा बस, ना उठा फेंकब चला जाओ पतरा पे। अरे भैया। उठा बैठा पहले कान पकड़ के। आज का जवान अरे चला, गलती होई गई हमसे, मान ले हम। उठत बैठता कभी चप्पल उठाई है। हम कुछ बोलबे ना करब। अब बाबू देख ले अब। काई लेबे दुई दाईं, जवानी शरीर या एक दाईं उठा बैठी मार दे तो जी छूटे, हमरो जी छूटे बे। काहे बरे हमरो तो है। उठत बैठता कि नहीं? अरे रहाई दे, चल। ऐसे कैसे रहाई देई? अरे राम रे। बाबू, मानी नहीं। अरे मानी ना, इधर उठा बैठी, काई दे, जो ते मोबाइल मांगत रहे, वो एक सीएल, वो कर लाई ले है। उठा बैठी मांग ले आपन। हमका लगा ऐसे ना मानी भैया, झड़ुइया लिया तो। नहीं, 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 चा, चा। बस हो गया ना? अब ई काम ना करबे। अब चला झगड़ा शांत करा। चला अब, अब मारू अब हंसी खुशी चला घरे।